का बताई भैया, इतना महंग परवर होइ गए। 20 रुपया किलो पहले मिलत रहा, अब 80-80 रुपया किलो दियत है। बतावा, हमा कैसे आपन खर्चा चलाए, कैसे बाल बच्चा खवाए? इतना महंग सब्जी भैया ना हम खवाए पाउब। अरे परवर होइ गए भाई महंगाई, अब बोड़ा मिले न मोरे भाई, और ई खोद खोद के खाई, अब पेट में लिहिस गैस बनाई मोरे भैवा ना, बोड़ा मिले न मोरे भाई, ओ बोड़ा मिले न मोरे भाई, ई जमानवा मा, रुई खोद खोद के खाई जमानवा मा। अरे पेट में लिहिस गैस बनाई, हम चिल्लाई माई माई, और लइके आवे वे दवाई मोरे भैया ना, लइके आवे वे दवाई मोरे भैया ना। अरे पेट में लिहिस गैस बनाई, हम चिल्लाई माई माई, लइके आवे वे हाँ यार, कितना ट्रांसफर कर दी, बताओ ना। काल से पैसा पैसा चिल्लाता है। कै लाख भेजी बताओ, कै लाख ट्रांसफर कर दी? 10 लाख, 10 लाख। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक बा, भेजत हई। का यार, कच्चा के है? हाँ हाँ, हम भेजत हई भैया, काहे परेशान के है यार? जब खाती भेज दिया तो भेज दिया। परवल ला हन, परवल। 80 रुपया किलो। का करी? परवल खरीद के लेके आया है। वही जैसे सब्जी खरीद के लाया है, बड़ा परवल वाला बा है। जान से भगा। इतना महंग लउबो किहन, और जौन बाटे कहत है, काव करी? अरे चला जा, ना तब ही लतिया को का ही बना दिया सब्जी। जा भगा। सब्जी लेके आए है, जैसे नोके में नहीं 80 रुपया किलो परवल खरीद के लेके आए। हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, भेजत हई, भेजत हई। ला ठीक बा, 2 करोड़ भेज दिया, ठीक है, ठीक है। दोस्त भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास। ठीक है, ठीक भैया, ठीक ठीक ठीक, भेजत हई, तुरंते ट्रांसफर करत हई। हाँ हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। और ठीक बा? एकदम राहत बा। जा भैया, यह परवल लेके आवत है। अच्छा, परवल लेके आवत है। बहुत महंग बा भैया, परवल बहुत महंग बा। अरे यार, हम सुने हैं जौन बा कि बुखार में काम करत है। हाँ? गाड़ी में फंसुआ होए ना, तो खाए लो। ठीक है, लखत है। अरे, वह देखत है, गड़िया में भसोटा बा कि ना? हम खरीद के खवाए ना पाउब तुम्हें, ठीक बा? जा, जा, तोहार पेटो झरे, जो सबका देखावत जात है। लेकिन देखी, हमरे गड़िया में भसोटवा बा कि ना है ना। चल, सही घरे देखब, पता करब, ना पता लागत बा। चल, एका पहले फ्राई करवाऊ, अब ओकरे बाद रोटी बनवाऊ। हे भैया, हे भैया, का लेहे है आप? परवल लेहे हैं, परवल। अरे भैया, दे देते आलू में जौन बाटे सब्जी बनाई थी। परवल बहुत महंग मिला बा, और ना दे ना पाऊ। और जब ई सस्ताए जाए, 2 रुपया किलो हो जाए, तो फ्री में दे दिए। तब तो हम अपने खरीद लिए। अब सुना, सुना देवर जी। हाँ। सुना। देवरा गए हैं बाजार, परवर लाए पाक पाक। देवर गए हैं बाजार, परवर लाए पाक पाक। भाभी सब्जी बनावा मजेदार बाय, और लागल दिल हमार बाय ना। भाभी सब्जी बनावा मजेदार बाय, और लागल दिल हमार बाय ना। देवरा गए अरे भौजी, बाजार। वाह, बहुत बढ़िया गाऊ। अब तो मना कहत बा कि सही के। चला ठीक बा, लेकिन एक बात बा, घरा हमरे मलकिनिया से बतायू ना, नाहीं तो हम घरा से भगावा जाब। अच्छा ठीक बा। हाँ, ले थोड़ी ले ले भाई, अब जौन चीज तू कह दू ना, अब मोहाय गयन तुहैं हम। ले, अतने में तो हो ही जाए ना। हाँ भैया, लेकिन बतायो ना भौजी। नहीं, नहीं बताऊ ना। घरा से निकाल दे। नहीं, नहीं। ठीक बा, हम भैया का पहले बनवाई और खाब का पहले, घरे पहुँची तब बताई। पहले हम देखें। पहले हम पहले हम देखें। पहले हम देखें दादा। पहले तू देखे। हाँ। नहीं, पहले हम पहले हम देखें। नहीं, पहले हम देखें। हाँ, जा, माँ से फर्क ले ले। फर्क ले ले। ला, हम बाँटब। हाँ, हम बाँटब। हम बाँटब। बड़का पैसा हम ले लेते। ए, कहाँ तू बड़ा चालाक बनत है, कुल बड़का बड़का धर, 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 धर। चला, चला, दूसरी जगह बाँटा जाए, चला। चला। मत देखा। हाँ, ये भाई, बहुत तेज लाग रहा। अब जान ला, बहुत शांति मिला। शुरुआत है। अब चलत है, देखी कहाँ गई, कहाँ ना। अब आपन जौन के सब्जी बनवाई भैया, पहले अब खाई। अरे, परवरवा कहाँ चला गया परवरवा? अरे सुनत हऊ हो, परवरवा हमार लइ गऊ है? नहीं, हम ना लइ गए परवर। तो का होइ गई, धइ के गए हम परवरवा? एक साल होइ गया, आँखिन से ना देखे, का करब परवर? दादा रे दादा, एक साल होइ गए ना देखी। और यहीं धइ के हमें लाग गए कुल्ला, हम चला गए कुल्ला करे। अब देखत है नहीं परवरवा ना है ना। तू झूठ बोला क्या? पैसा दी, पैसा न जानी का खरीद रहा। परवल लाए, कान कहाँ रखे, परवल है या ना नहीं है। हम झूठ बोलित है, हम झूठ बोलित है। अब्बे देखा, जा, जा, काव करित है। हाँ, अब्बे देख ले। पैसा का जानी का खरीद रही है, पैसा दे दिन का। परवल लाए रहे, न जानी कहाँ परवल रखे है। परवल ये तो का खाई ले है। का है ये घरे? पूछो पे पूछ लिहन, तो ई बुराई बा, ताकि परवल ना लाए रहे। बताओ, इतना महंग परवल लेके आए, अब जौन बा कहथिन परवल ना लाए रहे। अब देखा हम काव करी था। जौन मन कहे जा करा, बैठ यहाँ ना परवल। अब्बे हम करबे करब, हमार जौन मन कहे। इतना महंग परवल लाए धई दिहन, अब ओका गायब हो जाए। अब पूछे जौन बा तुम्हें बुरा लागत है। रिपोर्ट करब हम। हेलो। हाँ। हाँ साहेब, हाँ, हाँ, बाके नाम बाके। हमारे एक ठे FIR लिख लिया। अरे, कहाँ से बोलता है भैया? हम न्यू कबीरपुर से बोलत है। अच्छा, अच्छा, तो काहे के FIR? अरे, हमारे एक ठे FIR लिख लिया, चोरी होई बा हमारे। चोरी होई बा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक, ठीक, ठीक। ये कब चोरी है? अरे भाई साहब, अब जल्दी आओ। अरे, हम तुरंत आवत ही, तुरंत आवत ही। फोन रखो, तुरंत पहुंच रहे हैं, हाँ? हवलदार। जी सर। अरे यार, न्यू कबीरपुर में चोरी हो गया है। एक बांके लाल नाम का भी फोन किया था। तो चलिए सर। हाँ, चलो चलते हैं। चलिए। चलो देखते हैं का मैटर है। हाँ, गाड़ी ले चलते हैं फिर, हाँ? चलो। हाँ, अरे बैठोगे नहीं तो का धक्का मारते हुए आओगे? पेट्रोल फूंक दे हई, तो बेवकूफ। साहेब, इतना महंग परवर बा, और जो हेराय जाए तो हमें अफसोस ना है ना। साहेब, इनके बहुत बड़ा समस्या बा। हाँ, हाँ, वो तो देखत है, इनके बहुत बड़ी समस्या बा। हमार 100 रुपया पेट्रोल चला गया, ओके समस्या ना देखत है। कहाँ से गायब है बा? साहेब, यहाँ यहीं रखल है। हाँ। और ऐसे रख के चला गए कुल्ला करे। अच्छा। अब कुल्ला कइ के आए तो ऐसे गायब। ये बतावा, तोहे केहू के ऊपर शक बा? साहेब, अब हम आवत के गाँव में देखावत पैसे लेके चला आया। जब गाँव में तू देखावत लेके आवत रहा, रईसी गाँठ आवत रहा, तो चोरी काहे नहीं? हाँ। जेकरे ना खाए कटत बा, ओहू के देखावत है, तू ललचियाए लेके जाए ना हो। इतना महंग रहा है। अरे साहेब, हमार ओका देबा ना? चुप बे! का हम CID है बे, जो हम ओका देवाई दी? तोहे जेका शंका हुए गाँव में, चला ओसे जौन बा पुछावा, ओका देखावा, ओसे पूछताछ करी। अरे साहब, हमार बहुत महंग परवल रहा है। तो? चोरी होइ गवा का हमार कैसे? अरे तो बेवकूफ, जिसको कहो ना उससे पूछताछ करे। हमारे गाँव में साहेब बहुत चोर है, कितना चोर है, के का बताई। ओहो, ऐसी बात। हाँ। तो फिर? साहेब, केका बताई, एक चीज हुए बतौबो करी, और जब पूरा गाँवे चोर बा, केका बताई? ओ, पूरा गाँवे चोर बा। हाँ। तो ठीक बा फिर, न केहू के बतौबा तो हम कहाँ से खोज के निकारब? साहेब। हाँ, बोलो। हमारे तो पैसा न दो। चुप! तोहार दिमाग खराब बा, हम तोहरे परवर के पैसा दिया, पुलिस एस करत है। साहेब। हाँ। कानून सबके सहायता करत है। अरे बेवकूफ, हम खुद परवर नाय खाए पावत हई महंगाई के कारण, अब हम तुम्हें परवर के पैसा दिया? साहेब, ना मिले। अरे यार, तुम जिसको बताओ हम उसके ऊपर कार्रवाई करते हैं। तो साहेब ना, हमें कंफर्म नाय ना कि ओहो, कंफर्म नाय ना। तो एक काम किया, जब कंफर्म होइ जाए तो हमें बताए दिया। और इतना समय नाय ना हम जौन बा तोहरे परवर के पीछे भागी, समझा? अरे साहेब, बहुत महंग परवर रहा। साहेब, ठीक बा, बदिया मा पैसवा मिल जाए। हाँ, जरूर, अगर ले गया होगा वो, तो पैसवा मिल जाएगा। तो साहेब, ठीक बा, पता चल जाए तो हम बताओ। हाँ, ठीक बा, ठीक बा। लेकिन साहेब, हमार परवर बहुत महंग रहा। हमेशा वही परवर, परवर की बात कर रहा है। इतना समय नहीं फालतू है हमारे पास। ठीक है, जब कंफर्म कर लेना तो हमें बताना, हम तुमको पैसा दिलवा देंगे, ठीक ना? साहब, भैया, बहुत महंग सा। चलो, अल्लाह। सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे साहब, हमार 80 रुपए किलो परवल है साहब, जेका है ओकर पेटो जरे। साहब, बैठो। साहब, रुका, रुका, खुशबू आवत बा। खुशबू आवत बा? हाँ। अरे देख फिर, देख, देख, देख। अरे हवलदार, बेवकूफ, ऐसे ऐसे का सूंघ रहा? परवल आ रहा है, परवल की खुशबू आ रहा है। ये पेड़ में से, अबे सुन, परवर पेड़ खाएगा? चल भाई, तू भी पागल उसी की तरह हो गए, बैठ गाड़ी। क्या एक एक पागल बना।